लगता सबेर होइ गया। रे भोलवा के माई, चाय लियाओ। अरे उठबा पहिले, 9 बज गया बा, दुनिया के मनई कहाँ से कहाँ पहुँच गया ना, अबहीं तू खटिया छोड़ते नहीं है। और घरी में चाय और चीनी खतम होइ गया बा, जा पहिले लइके आवा दुकाने से, तब चाय मिले, ठीक बा? अरे यार, का बताई, सो के उठते तनिको चाय नाश्ता मिला कि नहीं, तब से एक ही काम बताई दे, जा हे ले आवा, हो ले आवा। और ई बतावा, आखिर कब तक घरे बैठा रहबे? राशनो खतम होइ गया, कौनो काम धंधा जुगाड़ ना करबे, तो कैसे खर्चा बर्चा चले? तू ही बतावा। का बताई, सरवा कुल काम ओराई गवा बा है। हाँ, पता नहीं कैसे तू कहते कि कुल काम ओराई गवा। हमार दद्दा रहन, कहते हैं काम इतना बा है कि मनई ओराई जाते, लेकिन काम नहीं ओराता। अब तू जौन बा कहत है कि काम ओराई गवा। अब हम सोचत है ना कि ठेला पे पुदीना बेची। तोसे पुदीना तो ना बेचाई पाए। काहे ना बेचाई पाए? काहे ना बेचाए? अरे तोहे वाला चिल्लाए हुए नहीं करे, "ले लो पुदीना, ले लो पुदीना।" हाँ यार, हमहू सोचत है कि जल्दी ही कोनो काम धंधा करी, नहीं तो आजकल सुरतियो बीड़ी के पैसा निकलब दुश्वार होइ गया बा, बड़ा दिक्कत होइ गया बा आजकल। यही बदे हम पहिले से कहत रहे तो तू जौन बा कि अपने आगे हमार सुनबई नहीं करे। ई बार की जब तक बाहर खात रहे, अब खतम होइ गया, तब चला छुछुआ कामे बदे। देखो भैया लोगन, अब हम जाते काम एक तलाश करे। अगर आप लोगन की निगाह में कोनो काम होए तो नीचे हमें कमेंट करके बतावें। अगर वीडियो अच्छा लगा तो लाइक कर लें और चैनल के सब्सक्राइब के लिए ललका घंटी दबाई।